बिटिया खा, काहे नहीं खात बाटू खनवा, खा। या बिटिया कइ दादी, गुड़िया कइ दादी, तुहू खा बहिनी, तुहू खा। राम राम बहिनी कहित बाटे। या चाची, तुहू खा खनवा, काहे नहीं खात बाटी? घूरत काहे हू, घूरत? अजरिया जाए, हम तब कहेन मछरिया परसिहैं, मछरिया। यमा मछरी नाई बाटा, खाली दाल भात, अउ उहे रोटी बाटा जैसे पापड़। हाँ, अरे अइसन रोटी त मनई के दाँते ना कटी, आ हमरे त दतवे नहीं बाटे। मने देखा बहिनी, एतनी बूढ़ पुरनिया बाटेन, आ हम्मे कौने चीज के देखा रोटी दियथिन काटे के। हमरे ख्याल बदला लियत हई, बदला। हाँ, जानी गयन, बदला लियत हई। का लइका के अम्मा, ई का करत ही तू? आय, हमरे कुछ समझ नहीं आवत बाटे। हमरे मर मेहमान होई त नीक नीक बनाए खवैबू कि दाल भात उहे पापड़ घतन रोटी बनाए खवैबू? ई तो कौनो बात नहीं भई। ई मेर का इज्जत करबू, ई मेर का? कनवा खोल के सुन लियो, अगर हम तनिको नाराज भयन त हमार बेटवा तोहरे घर में हमरे बिटिया का बियाह नहीं करे वाला बाटे, त नहीं करे वाला बाटे। अरे हमार चाची, अब का बताई, हमरे पतोह झटुआ के कारण कुल बिलाई गए बिलाई, यही के नाते हम झटर पटक से हाली हाली दाल भात बनाई दिए हैं, रोटी बनाई दिए हैं। बड़ा दिन पे खाना बनाए बाटेन तोहरे लोगन खरती। एक बेरी खाए के देखो, खाए मानी जाबू। ना न खाबू? का कहती हो बूढ़ा? मने ये दाल भात, ये पापड़ घतन रोटी आगे रखे है, नान खवावत ही और तू नान खवावत है, हमनी का टांग खींचत है। जब तुहे नाई खवावे पियावे के बाटे ना, त सीधे तौर पे बोल दियो, बोल। जबरदस्ती नाई तोहरे किहाँ करे आए बाटेन। उ त देखे आए बाटे तोहरे लोगन के रहन सहन कि अपने बिटियावा के बियहिब, हमार बिटियावा खुशी खुशी रही कि नाई रही। मम्मी, हम आई गए मम्मी। हे नानी, हमहू दे दे दाल भात खाई ली नानी, काहे नहीं देती हो? तोहरे केतना गदहरा हईन हो, दाछी धरे बैठी हो बहिनी। हे दादी अम्मा, हमरे जानत हयू, एक गदहरा नहीं बाटे, पाँच पाँच गदहरे बाटिन, पाँच पाँच। हमरे बसंती के छे मिले बाटिन, छे मिले। अरे राम, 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 हमरे छे मिले बाटिन, हमरे बसंती का पाँच बाटिन, लेकिन कुल अभिन दादी के हईन, अपने दादी के, खाली ये एक एक लड़के हमन के लगे बाटिन। अरे हमार दादा हो दादा, तोहरा लोगन के केतना लड़के हईन दादा। आ कहो बनवारी के अम्मा, तोहरे पतुहन के केतना लड़के हैं? ये दादी, त खनवा खा, घुटली ना गिन जाने। हाँ, नहीं तब मनई आम खात बाटे, घुटली नहीं गिनत है। ऐसे तहूँ आए बाटे, बकैती करे आए बाटे। हमें लड़कवा पसंद बाटे, लड़कवा घरे वाले पसंद हईन, त तोरे इनकार किया हम बियाहवा नहीं करबे, हाँ? अब का बताई हमार बिटिया, तू हई प्यार में आन्हर। अबहिन हम कहि दीत बाटे, अबहिन बियाह शादी नहीं भय बाटे, त तनिक छानबीन कइ सकत ही कइ। जब बियाहवा होइ जाई ना, त चाहे मर्दा बेवड़ा रही, चाहे गजेड़ी रही, नशेड़ी रही, आ चाहे तुहें कूटी अच्छे खा, फिर कुछ कह नाई पइबू। फिर अपने किस्मतिया, कोसी किस्मतिया के जानियो। ये हमार दादी त ढेर सोचत है, लड़कवा के देखे ना, ये केतना सुंदर है लड़कवा, बोलो बात में ठीक बाटे, कुछ खाता नहीं है, कुछ खाता नहीं है। बाबूजी पूछे नहीं रहीन त देखे है, सुने है, तबो त झूठा बवाल करत है ना। ये हमार गुड़िया बहिनी, तोरे दादी के मजाक करे के आदत है, आदत। अपने दादी कहे ना कोसा हमार बच्चा, खाई लिया खनवा, खाई लिया। हाँ, हाँ, सासू अम्मा खाइत बाटा। या लिया, या लिया, यही लगता सासू अम्मा कहत है, यही लगता से। ए भतार काटा, अबिन तहार सासू अम्मा नाई हुए, बियाह होइ जाई त सासू अम्मा कहियो। अबहिन सासू अम्मा ना कहो, अबिन चाची कहो, चाची। आ चाची ना कहे के होय त काकी कहो, जानियो, बेशरम कहूँ का। हेलो बहिनी लोग, भैया लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कइ दियो, आ वीडियो का लाइक कइ दियो। वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करे। पगलैटी करत ही, पगलैटी। पकड़ के तहन नकुना बैठ दिया बाई। यही लगता है तोहरे अकिल बुद्धि नहीं रहि गया है। कुल अकिलिया बुद्धिया कहाँ चला गया हो? कहाँ चला गया हमार नानी? अच्छा रे दादी, तहूँ है ये, मने देखत है ये, बहिनिये कतनी नीक नीक है। हमार बियाहवा हुए के बाद जानत है हमार कितना मदद करिए, खाना वाना हमें नहीं बनावे के पड़ी। तोरे माई का तोरे दादी मारे, भतार काटल, तुम्हें मालूम बाटे, तोरे खाना बनावे के पहली बार सहुरवे नहीं बाटे, तो खाना कवन मेर बनैबू? आय, बनावे के रही तहड़ी त बनाई देबू गिलौटा भात, आ बनावे के रही बिरयानी त बनाई देबू खिचड़ी। तोहरे सहूर हुअत खाना बनावे के तब और कूदतिउ। बहुत बोलत ही गुड़िया, बहुत बोलत ही, भुलाई गई तू तहार दादी होई। तोहरे माई कूट दीत है त तुहे बाकी लगाइब। अजरिया जाए दादी अम्मा, काव कहत हयू? हमार भौजाई बनिया भौजाई, हमरे खाना बनावे के सिखाई देबै। सहूर नाई है त का भा, हमरो पहिले सहूर नाई रहा। अपने ससुररिया गएन, हमार नंदिया हमें सिखाई दीन, जानी। फिकिर ना करो हे चाची, फिकिर ना करो। तोहरे नतनी के अपन बिटिया बनाए के रखा, बिटिया। अच्छा चला, यकीन किहन, यकीन किहन कि तू बिटिया बना के हमरा नतनिया के रखबू, लेकिन बहिनी तोहरे तो पहिले तीन तीन पतुआ हईन। पहिले वन्हन से मिलब, जानब, बूझब कि वन्हन के केस तू राखे हयू, तबे अपने बिटिया की इजाजत देबै तोहरे घरे का पतुआ बने के, जानियो। ई तो कउनो बात नाई भाई, तू हयू कमाल करत हयू, धोती फाड़ के रुमाल करत हयू। कहा चाची, कउनो जरूरी है, वह पतोहियन से हमार न बनत हुए, तो पतोहिया कंपेयर हमरे यहाँ छोटकी पतोहिया से करबू? हमरे नानी के हमरे मामी से तनिको नाई बैठत। रही त ढेर टिटिम्मा कई ढारत रहे। आ ई मेर खाना ते हम्मै खवइबे, हम्मै जा तोरे ना सरकी, आय, हम नाई खाबै। ई तो जेलिया में ऐसन खाना नहीं मिलत बाटे, जैसे इनका लोग बनाई है, ऐसा कौनो खाना खाना होत है? ये आज खाई लियो काकी, आज खाई लियो, बिहान से नीक नीक खाना बनाइबे, काहे तू परेशान होत है? पहली नंबर बात तोहरे लोगन के बताई दिए चाहित बाटे हम, ऐसन खाना हमरे घर के गोरुओ नहीं खात हईन, चउवो ऐसन खाना नहीं खात हईन, जानियो, नीक नीक खाना खात हईन। हमरे बेटउआ बहुत अमीर बाटे, कम अमीर नहीं बाटे। हाँ, जानित बाटे, जानित बाटे तोहर बेटउआ अमीर है, आ तोहरे नीक खाना खात हईन, लेकिन अब का बताई, अंडा बनाई दी, अंडा खाबू? हाय रे हमार दादा, फिर से कहत ही डंडा ले आई, खाबू डंडा खाबू। देख रे गुड़ियावा, हम नाई खाबे इनके घरे खाना। अब आज के आज ते निकर, उठाव झोरा झंडी, यहाँ से निकर। हाँ, हाँ, देखत हई जीजी, देखत हई, गजब बेइज्जती है। हे चाची, चाची आओ, कही त बाटा खाई लो खनवा, चाची खाई लो खनवा, काहे नहीं खात बाटी? अरे यह कौना खाना हुआ भला भाई, मने यह खाना खवाइबू हम्मै? दाल भात और रोटी देबू पापड़ घतन, हमरे एक तो पहिले से दाँत हइये ना बाटे मुँह मा, और जवन है तवन उखरइबे बाटी। ए हमार दादी, काहे त बवाल करबे लपटियान है ये? आय काहे बवाल करबे लपटियान है? लगाई बाबूजी के लगा फोनवा। हाँ, लगा माँ बच्चा फोनवा लगा, अपने बापा के लगा, लगा हमहू बतवाई ली त बाटे। मने होल लियाओ, तोहर बाप हमार बात काटी कब्बो काटी, यही के नाते तोरे संगरिया हमार बाटेन कि देख लियन के घर के मनई में कौनी मेर रहत है, देख ली। लैला बूढ़ा, लैला, हमन से और पंगा लै लियो। जे हमन से पंगा लेबू त ऐसे दर दर के ठोकर खाबू। जब तक हमन से मिलजुल के नहीं रहबू, प्यार मोहब्बत से नहीं बतुआबू ना, तब तक तोरे संगरी यही कुल होई, यही कुल। काहे कि हमरे बड़की जीजी घतन खाना क्यों ना बनाए पावत है? हाँ, हाँ, अबहिन तक कहत रही हमरे दुनो जनी खाना बनाए हैं, हमरे दुनो जनी बनाए हैं। अब बड़की जीजी बनाई लेती नीक खाना। ए माँ जीजी, तू ही हमन के बतिया दिल पे ना लिया कराओ, तोहसे नीक खाना क्यों नहीं बनाए पावत है? इनके लोगन के खाना खाए त मनई बीमार होई जाई, बीमार। तोहरे हाथ के खाना खाई के जीजी, मनई के जिंदगी सवरी जाई। जा रे, जा रे चंपा कलिया, अब का होई का? उ मोटकी जौन बनाए रही मछरिया, उहे ना खाती भतार काटी, तब आज कई बुढ़िया नाराज नहीं होती। देखत है कैसे मुँह भकुआई बुढ़िया, लागत है रिश्तवा गए हथवा से गए। ये अम्मा 50 लाख के बात बाटे, अम्मा रे 5 लाख खाई लिहे, लेकिन 50 लाख हाथे से ना जाई दिहे, ना जाई दिहे अम्मा। चाहे तो ओकर नाक रगड़े के हुए, बुढ़िया गोड़े में गिर के नाक रगड़े के हुए, तो रगड़ ले नकिया, लेकिन जाए ना दे बुढ़िया घरा छोड़ी के। हाँ, ठीक बाटे, हम नाई जाई देबै, लेकिन अगर उ मोटकी ललकी दखनैया ना खाए होती खनवा, तब आज के बुढ़िया खनवा खाई के खुश होई जात, खुश। जा रे जाए कौने दुविधा में फंसी गया बाटेन, हमरा त कुछ समझ नाई आवत है दादा, कुछ के माने कुछ नाई आवत है समझ। हे काकी, कही त बाटा खाई लो खनवा ना, हम अपने हाथे से अब्बई तुहे हलवा बना खवाई, बोल लौकी के, लौकी के हलवा खाबू? हाँ, हाँ, बसंती दीदी, हमार दादी खइया हलवा, खइया काहे कि हमरे दादी के मुँह में दाँत नहीं बाटा। घलुआ? कैसन घलुआ रे? आ? कैसन घलुआ? घलुआ के दियत बाटे तोका? ए दादी, अरे दादी तू बहिरऊ, तोरे तब कौनो चीजिया नहीं सुनात बाटे। हलुआ, हलुआ बोलित बाटे, हलुआ। ललुआ? क्या ललुआ? कवन ललुआ? आ, कवन ललुआ रे? देखत हई हमार जीजी, देखत हई। अरे हाँ, देखी नाही। देखी त बाटे, बूढ़ा का त सिट्टी पिट्टी गुल भय बाटे। जैसे ही लागत है बूढ़ा के अब्बे हार्ट अटैक आ जाई, ब्लड प्रेशर अब्बे लो होई जाई लो। हम्मे त लागत है हाई होई जाई। जौनी मेर का बूढ़ा मुँह बाए है ना, हम्मे लागत है इनके किए कराप हमरे पानी फेर दिहन पानी। अरे बुढ़िया केतना कमजोर है ना, तोहरे दुनो जनी समझाओ। बुढ़िया भले मुँह बाई है, लेकिन अब्बे कौनो न कौनो उपाया लगाई ली, आ बुढ़िया के बहकाए फुसलाई ली, जानियो। देख दादी, अगर ते आज माफ नहीं किया इनके लोगन के, त जानी जाए, हम भुलाई जाब कि हमरे कौनो दादी बाटी। नकली सास नंद खरती, ते हम्मे कहत बाटे रे हम्मे या। अरे आज नकली हुआ, लेकिन कबो न कबो असली त बनी जाई है ना। तहू बाटे रे दादी, मांग माफी, मांग इनके लोगन से, मांग जल्दी। ठीक बाटे भतार काटा, तोहरे नाते माफी एक बेरी मांग लीत बाटे, लेकिन याद रख्यो, आगे जब ऐसे खनवा आई के हमरे अगवा ना थरियवा रिया हम फेंक दिया, फेंक। तोहरे लोग परेशान ना हुआ, खाई लीत बाटे खनवा, खाई लीत बाटे, आ जौन खरी खोटी तोहरे लोगन का सुनाया है ना, माफ कई दियो, ठीक है?